अड़हुल के फुलवा में कवन गुन हो मैया गइलिउ लोभाई। अड़हुल के फुलवा में कवन गुन हो देवी गइलिउ लोभाई। महला अटारी मैया क मनहिउ ना भावै, महला अटारी मैया क मनहिउ ना भावै। ऊंचे पहाड़वा पे कवन गुन हो मैया गइलिउ लोभाई। हाँ बहिनी, अब फूल ऊल तूर लेहन, अब चली अपने घरे, पूजा पाठ का इंतजाम करी, नहाई धोई, भगवान का, माता रानी का फूल ऊल चढ़ाई। हाँ, देवतन बाबन का, सबका, सब देवता बहिनी फूले के भूखा रहत है। अगर फूल पतरिंगा ना चढ़ावा ना, तो फिर जान ला पूजा पूजा नाय लागत, एकदम जैसे लागत अधूरी होइ गवा, अधूरी। जानू, अब फूल पतरिंगा चढ़ाए तो भगवानो प्रसन्न होइ जात है, माता रानी प्रसन्न होइ जात ही, अब अपनो मन प्रसन्न होइ जात है। अरे हाँ बहिनी, चली घरे दुआरी देखी काव भय बा, काव बाकी बाटे। छोटकी मझिलकी दोनों हई घरा, पता ना ओन्ने भतरा काटी कुछ करो है, करे हई कि बैठी हई चुपचाप मारी के। अब बूढ़ो बहिनी कालिन फरमाइश कर दी हैं, जानू, कि बिहान भिनौखे उठ के जाए के सब पूरा धान काट के गिराए दियो। अब बतावा बहिनी, 9 दिन के भूखी पियसे ही, उपवास ही, न पूजा न पाठ, हम जाए धान काट के गिरावे। अरे बहिनी, का बताई, बुढ़िया भतार काटी एकदम अत्ती कइ दिए बा, अत्ती हमरे जियरा का। अब बहिनी अपने बूढ़ा से कहन कि बूढ़ा हो, जौन बाटे दू चार ठी मनई मजदूर लगाए देतू, काट के धनवा गिराए देते। ओकरे बदिया हमार जौन बाटे नौटंगवा खतम होइ जाए तो हम अपन पीटब पाटब जैसे पीट पाट पाऊ। लेकिन जब कहा बहिनी बुढ़िया हमार सुने, ओके एक नवा पैसा जौने खतम न हुए जानू, कुल केवल बटोर बटोर केवल बैंक में जमा करे बस। अब बहिनी कहा थी का कि जितना मनई मजदूर कटिहैं, आधा बटाई लेइहैं आपन, और जब आधा बट जाए तो मिलिए काव हमका, काव बेचब और काव खाबे। जानू, यही मारा बहिनी जब कहा एको मनई मजदूर लगावे बूढ़ा। दूनों बहिनी, दूनों का कहते हैं, हर जो बाटे चैतो कुआरो, हमरे सोन के बहिनी पूरा कटिया बिनिया करे के पड़ते, जानू। इस बुढ़िया पगलाई के बा हमरे। हाँ बहिनी, अब चली, का कहबे करी, चली अब बहिनी, देखी पता ना आलू आलू उबाले उबाले हैं कि ना, चली हो बहिनी, उबाल सुबाल के भूजे भर रख परे, तबे तो भूख जो बाटे दू कवर मुँह का जाए। मुला बहिनी, अब कहीं का सकी थे बूढ़ा के, अब बूढ़ा तो बूढ़े हैं। अच्छा चला बहिनी, जल्दी जल्दी जाइए बहिनी, काली माई चौरो जाए, एक बार धार वार दिए, ना तो कुल मेहररुआ बहिनी जुट के दे दई हैं, हम यहीं रह जाबे, हमका हो जाए दोपहर बतलात बतलात तोहरे सब वहीं से। अब बहिनी बाद में बतलाबे जानू। अब बहिनी हमरे कुल गौवा के टोलवा के मेहररुआ जात ही बहिनी जुट मिल के जानू काली माई धार दिए, पूरा नवरातम भय, नवरातम भय दइहे बहिनी धार, अब पूरा 9-10 दिन तक ही चलत है ऐसे। अच्छा चली बहिनी, जय जय हो काली माई की, जय दुर्गा माई की। अरे बहिनी, मोटकी का जनी कहाँ गए? हमका खबरो नाई दीस कि दुई कौर खाई ली, मारे भूख के मारा जीव जात बा हमार, पता नाई कहाँ चली गए। ओ आज आई है भवानी हमारी नगरी, आज आई है भवानी हमारी नगरी। कहाँ गए रहू मोटका पदरऊ के, इतनी जून की आवती हऊ, भोर कई दू। कौने टोलम गए रहू फेरी लगावे बड़की माई? ई बतावा, एक्को आखर बताऊ है, आय? कि कब अउबू कब नाय? हमसे कहा कहो कि अम्मा यही दुआरे बैठी रहा, अब्बे हम अउते हई 5 मिनट में, और हम तब से अगोरत हई, 5 मिनट का, दोपहर होई गया दोपहर, एक्को आखर बताऊ है, आय? कि हमका कितना टाइम लागे, कितना नाय? हम तहार नौकरानी लागी है, जौन कहबू तौन हम करब। ए घुघुटाही, ए भुअरकी, अरे हमका कुछ चाय दाना पानी देवे कि नाय रे? सुबह से हम ऐसे बासी मुँह बैठी है, मुँह धोई के। ई नाय कहे कि लावा एक कुल्ला चाहिए बनाए के दे दिए। सुबह से हम अगोरत हई चाय लेके आवे, चाय लेके आवे। या भतार काटी निकलबे नाय की चूल्हा में से, पता नाय कौन कराहा चढ़ाई हैं आज, भंडारा देती हैं माई लोग। निकरा आता बताई थे। ई नाय कि लावा एक लोटरी पनिये पियाई दे, जब कुछ ना इनके बाटे देखता ही तो। पियास के मारा हमार जीभ चकचकाती बा। ये मोटकऊ, काहे नाय तुहने एक लोटरी पनिया हमका लाई दे देतू? वो माई लोगन काने में ठेठी दे बैठी हैं, सुनात नाय उनके सबके। जा देख के आवा तो, कुछ बनाई बनाई है खाना पीना कि नाय? वैसे सब जनी ऊ गलचौर उड़ावत ही बैठ के। हमका एक लोटरी पानी ले आवा। अरे अम्मा, गजब बात तुहू करती हऊ, मने कि वही देखती हऊ। अबहीं काली माई चौरा से चली नहीं आवत हई, अबहीं घरहू में गोड़ नाई डारेन, आय? और तू यही दुआर में बैठ के पंचायत नाच दिहू तुरंते अउतले मा हमरे। इहे अगोरत रहू कि मोटकी आवे तब इहे कुल करी, हाँ? आय? इहे हमरे जुका हमेशा तू लगाए रहतू, करकच करे रहतू। अरे तो ई बतावा मोटकऊ, तोहरे तीनों जनी देवरान जेठान सुबेरे से देखाए नाई परू हमका। अब नाई कहू कि बुढ़िया दो तीन कुल्ला कइके बैठी बा, लावा एक बून ओका चाहिए दे दिए, मुँह हम डाले खराई होई जाए, तो ओकर खर्च छूट जाए। और तोहरे सबन बहिनी पूजा पाठ में भी रानी हऊ, आय? का चाहती हऊ कि बुढ़िया टाँय टाँय फुस होई जाए और तोहरे सब जाए के जौन बाटे देवी देवता मनावा? उहे चाहती ना हो तो सबका फैलार होइ जाए, बुढ़िया चली जाए टांग उठाई के। देखत हऊ बहिनी, यहाँ हम भूख पियास के मारा व्याकुल भई है, व्याकुल मर जाती है। और ये सब जनी तीनों देरान जेठान जात है जो माता काली माई के थाने, माता जी का पूजे, घर के मनई के एक बूंद पानी न दई है, पत्थर पूजे जात है, पत्थर। ए बूढ़ा, का गोहार लगाए हऊ, मार नर्री फाड़ डारती हऊ, चिल्ला चिल्लाए। हमरे सन के कनवा में रुई ना ठूस के बैठी रही, जानू, सुनात रहा कुल हमरे सबका जौन जौन बकती हऊ बैठ के। देखा, देखा, आई गई, आई गई माई लोग है हमार, जोल्हक बिटिया लोग है, आई गई, हमका परबतन सुनावे। आई गऊ हमार अइया लोग, अब बतावा आज खा पियब हमका देबू कि ऐसे दुआरी बैठाई के हमका भूज लेवैया हऊ, मार लेवैया हऊ हमका, राज लेवैया हऊ, गद्दी बैठवैया हऊ हमार माई, हैं? का चाहती हऊ तोरे तीनों जनी कि बुढ़िया सुलंठ जाए, चली जाए बुढ़िया, ऊपर का भगवान का प्यारी होई जाए? तोरे सब जनी गद्दी लिए जा, राज लिए जा अपन सब, पैतरा भाजत जा पूरा दिन के पूछे वाला ना रहे, कहाँ घूमत हो, कहाँ टहरत हो, का करती हो, वही पे लागी लपटियानी हो सब जनी। हाँ ना तो। हाँ, और का, हमरे सब पूरा टोला घूमत है यही चारों तरफ जाए जाए रोज संझा सुबेरे। और जो बात तू तो हो, एक ठीक करता भी तू तो मैं सबका बनाई के सहित के माज के कुल कई के खियावत हो, इतनी करता भी तू भाई हो। हाँ, नहीं तो बुढ़ंचा सुढ़ंचा मारे हैं, पानी पिए बहिनी, पानी पिए मारे हैं, आ काल कइ दिहे हैं हमरे सबके, जानू। माई लोगन कब से गोहरावत ही कि हमका एक बूंद पानी पियाए दा, इनके सबके काने फूटा पड़ी बा, सुनाई नहीं देत बा इनके सबका कि बुढ़िया पियास के मारा मर जात बा, एक बूंद पनिया दे देई। अपना ठूस ले हैं ये थरिया थरिया, पता ना हमें कहीं बा कि ना, कुछ पेल पाल के बैठी हैं सब जनी। अरे तो बुढ़ंचा ये शांति से ना कह पाओ कि हमका पानी पियाए दा, का गोहार लगाए हो एक टाइम? मारे हो, ना कई डारे हो, महाभारत रची हो सुबह उठ के। जाई थे पानी लेके आई थे। ला बुढ़ंचा लेके आ है, ढकोला जितना ढकोल पावा, एक बाल्टी पानी। अरे मोरे ददाई रे ददाई, अरे मोरे रमवा, अब देखा बहिनी, बाल्टी में पानी लेके आए बा भतार काटी। अरे मोरी ददाई, लोटा गिलास कुल जरी रहा, आग लाग रहा, छिन्न होई रहा, बाल्टी से पानी पिए मारी माई लोग। तो हमार बड़की माई, हमका भैंस गोरू समझ ले हो, आय? हम यही मुड़ा डाल के पानी पी लेवे, तो ऐसे पियत होता है, नैहरे ऐसे पियाई जात है। तोरे माई ये सिखाए हैं, बाल्टी से पानी पिए तो नैहर हम सब पिए थे भतार काटा नहीं के, आय? दलिद्दर के बिटिया, जिंदगी में लोटा थरिया आँखी नाई देखे, लोटा गिलास तोरे नाई जुरा है, बाल्टी में पानी पियावे ला हमारी माई। ए बूढ़ा, कुल लोटा गिलास लइके जुठाई के बहाई दे हैं, कुल जूठ कूठ ऐसे परा बाटे। अब मारी तो टाइम लागत, तो तू यार नर्री फाड़े लगतू तुरंत, गोहार लगावे लगतू, तो हम कहें लावा बाल्टिया साफ बा, इस पनिया ले जाई, हमारे बाल्टिया लेके आई, अब पिए खोए पिया, और ना पिए खोए ना पिया, नौटंकी ना करा हमसे। देखत हो भैया बहिनी लोगो, तोरो सन अपने बूढ़ा बुढ़ऊ कहियो बाल्टी से पानी पियाए है, ये हमारे गुनतारन पतोह है, हमका बाल्टी से पानी पियावती हैं। अब का करी, अब जरे पियन के परे, जब लोटा गिलास कुल उछिन्न होई गवा, बरी गवा, जरी गवा, घर में नाई ना, आग लाग गए कुल। तो पियसियत कैसो कैसो बुझोइन के परे, ये तो अपने बाऊ से जाके माजी धोई तब लेके पी। लिया बूढ़ा लिया, अब पीबू की लेके जाई? लाओ हमार माई, पियब ना तो जाब कहाँ? तोरे सन के राज बा, जौन मन कहे तौन करा। हे ना, ले जा अपन बाल्टी वाल्टी, समार अपनी आती है। बिहान सबके कराही में, भगौना में, टब में, यही सब में पानी दियो। काहे लोटा गिलास तोरे घिए गयो जरी, यही पियब हम, जे आए, वहू गई में दे दू। और खाना दियो हौदी में बिहान से, ठीक बा? दुई हौदी मंगाए राम री ताई। बिहान से हौदी में खाब, हौदी में पियब, बस। कोयर, कोयर भूसा डाल दियो हमरे हौदी में तू। इनके सब हमका गाय वाय समझी आई, लाए के बाल्टी दे दी, ले, पिया, गाय है ना, हम इतना बड़ा मुंह ले अपन बाल्टी में डाल के पियब। जा, हम पानी पी लेन, अघाई गएन, अघवाई दे गौतियों जनी मिलके। अब जा, जा सब जनी, अब जा, भुअर की माई पूजत जा, भुअर की। कहो बहिनी, ये भुअर की माई के हुए? आ काली माई, दुर्गा माई तो सुने है, अब भुअर की माई तो आज पहली बार सुनत है। का दखिना, तू नाई समझू? ई जौन भुअर की माई जौन भुअर कपड़ा पहिन के बैठी है, और नहीं तो हुए भुअर की माई बुढ़ंचा सुढ़ंचा। अबे तोरे सबका एक एक सोटा उठाए के ऊ मेर सोटियाऊ ना, कि दिमाग तोरे सबका हो जाए सही। जौन सब जनी बौराई गए हो। आई रे दैया, सासू अम्मा काहे इतना गुस्सा देखावत हो भाई अन्ना सही का? अरे नवरातन का दिन चलत बा माता रानी के, तंची भजन कीर्तन करे के चाही, तुका मंदिर में बैठ के पूजा पाठ करे के चाही, अपने लड़कन बच्चन का ज्ञान बुद्धि दिए के चाही, माता रानी के बारे में कहानी खिस्सा सुनावे के चाही। तुम हमरे सबके पीछे पड़ी रहत हो, हाथ धोए के जबे देखा तबे। ए जीजी, अपने संग चला जाए, बुढ़ंचा किहाँ पक पकाई जाए, पगलाई गए हैं। काव कहू लोले लाल के नानी, हम पगलाई गए हैं। अब्बे उठाए तो सटवा हूँ मेरे मारे तू का कि भागे जगह ना मिले, बताई गया था हम। पहले जा खा पिए बना के हमका जा, जहाँ मन के तहाँ जा, जाओ घुमंडा मारे। पूजा पाठ करती सारा दिन उठ के माई लोग है हमार। पूजा पाठ करते हाथ पुरखा ना करी है। जानू, पहले हमका पसंद कर, हमका दुआ एक बूढ़ परी का फेंकती बाटे। समझू कि नाय? हमका दाना पानी का पूछो, ये ना देवी माता पसंद करे जाती हैं, भगवती पसंद हुई है इनके सबसे। ए बूढ़ी, तू बहुत बोलती है अपनी बहुओं को, बहुत सताती है उन्हें। आज मैं तुम्हारे हर किए हुए गलतियों का हिसाब करने आई हूँ। आज तुझे मैं सजा दूंगी, ऐसी सजा कि तेरी रूह भी कांप जाएगी। अरे मोरी ददाई रे ददाई, ई तो ललकी के लागत बा काली माई आई गई का सिरवा पे? हाँ बड़की जीजी, हमहू के लागत बा एकरे सिरे काली माई आई गई। बूढ़ा के देखा अत्याचार देख के उन्हों से नाय बर्दाश्त भय। आजा बुढ़िया, आजा, आज मैं तेरा हिसाब करती हूँ, आजा तू। ही, ही। अरे मोरी मैया रे, अरे बचावा हो गाँव वाले, दौड़ा, दौड़ा, काली माई हमका मार डरी है। अरे दौड़ा हो, केउ बचावा जा हमका। अरे ए मोटकी, ए दखिनाई, अरे बचाओ रे काली माई से हमका। ही, अरे बुड्ढी, आज तुमको कोई नहीं बचा सकता है। तुम मेरी भक्तन पर बहुत अत्याचार करती हो, आज मैं तुमको नहीं छोड़ूंगी। ही। हाय दैया काली माई, अरे काली माई हमका छोड़ दा, अरे भगवती हमका छोड़ दा, माफ कइ दा, माफ कइ दा महारानी, अब आइंदा से कहियो ऐसन गलती ना करब भगवती। अरे माई हमका माफ कइ दा, हमार जीवन बख्श दा भगवती, बख्श दा माई। काहे का अम्मा, अब काहे भागती हो? आय, तोहर मुँह बहुत टपर टपर चलत है। अब चला काली माई से लड़ा, आई गई भगवती देखा। अरे राम हो, अरे राम हो, कैसे बची? और जेरा कैसे बचे? अरे भगवती छोड़ दे, छोड़ दे भगवती। अरे हमार जेरा बख्श दा माई, जौन कहबू तौन तोका चढ़ाउब भगवती। आज मैं तेरा गला काट के सारा खून पी जाऊंगी बुढ़िया। आज तू मुझसे नहीं बच सकती है। भाग, कहाँ तक भागेगी तू? जहाँ भी भागेगी मैं तुमको हर जगह मिलूंगी। अरे, अरे, अरे मोरी मैया, अरे मोरी मैया, अब का होई? अरे राम रे, काली माई साक्षात प्रकट होई गई। अरे केउ हमरे गोहारी लागत जा, अरे बचाई ला केउ हमार जेरा। ए अम्मा, काली माई तोरे ऊपर बहुत जोर से गुस्साई हैं। भागा ना, भागा ना, उनके सिर दा परा, उनसे अपनी गलती की माफी मांगा, नाहीं तो आज तुमका मारी डरइहैं। जा, दोनों हाथ गोड़ जोड़ के काली माई गड़ाम से गोड़े गिरा अब। हाथ गोड़ जोड़ ला बूढ़ा अब, ना अब बची ना पउबू तू। अरे तुमका माफ कर देइहैं काली माई, ना तो भाई ऐसे बहुत गुस्सान है, बहुत क्रोध में है। बूढ़ा बताई देत हई, अगर काली माई ऐसे गुस्सा में रहिहैं तो तहार आज गटई काट के तहार पूरा खून पी लेइहैं और तोरे मूड़े के गटई माला पहिन लेइहैं। जा बूढ़ा जा, काली माई के गड़ाम से गोड़े गिरा घप से, काली माई माफ कर देइहैं। चल बुढ़िया मेरे पास आ जा, तेरा खून पीऊंगी मैं, मुझको बहुत जोरों से भूख लगी है। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमः, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमः। अरे मोरी बहिनी, बचावा हमका, बचावा ना तो काली माई आज हमका लई बीतिहैं, बचाई ले दखिनैया, बचाई ले। अरे छोड़ दा, छोड़ दा भगवती, एक बार बख्श दा माता रानी, अब आइंदा से ऐस गलती कहियो ना करब भगवती, अपने पतोहियन का कहियो कुछ ना कहब माता रानी, अपने बिटियन की नाई जानब हे भगवती। नहीं बुढ़िया, तू अपने हरकतों से बाज नहीं आएगी। आज मैं तो तेरा खून पी कर ही रहूंगी। आज मैं तुमको सुरधाम पहुंचा दूंगी। अरे नाई माई, अरे नाई मोरी माई, ऐसा ना करा भगवती। अरे भगवती छोड़ दा, बख्श दा माता रानी, बस एक बार भगवती, एक बार भगवती।